हाँ काका। चौरा दराए लीन है। हाँ। हाँ? हाँ। 20 कुंटल चाउर, नवा चाउर दराए हन। अच्छा। अब वका सब यही करवा में बेचे के। हाँ। अब महंग भाव बेचे के। का भाव है सही? यही साइड वका चाहे 400-500 में रुपया किलो बेच चौरा? देबो। चौरा 400-500 रुपया किलो बेच देबो तो वो बिका जे। अच्छा। नवा चौरा एक करौन में कहूँ मिलत है नहीं। हाँ। और जे देखो तेका चाउर, चाउर सबका चाही। चाही, चाही तो सबका, हाँ। त्योहार है। हाँ। तो वका चाहे जौन भाव लगाए देबो। अच्छा। तब बिकाए हम 500 रुपया किलो लगाए, 4 कुंटल बेच गए। हाँ। हाँ। तो 10 किलो हम ले गया चौरा। तो तुहे कमन दे देब, तू खास आदमी है। चलो, ठीक है। तुहे कमन दे देब, लेकिन और केहू के बतायो ना। नहीं, नहीं, ठीक है काका। कह दे वो जौन है 500 रुपया किलो हम लाए ना उनके यहाँ से। ठीक, ठीक, खुला बाजार है। हाँ। काउ कहत हो? अरे, ये चाउर वाउर के बात करित है। चौरा दियो यार, दराए हो तो चौरा दियबो ना। तोहे ताई दराए हन? गाँव का बहुत बड़ा लंबरदार हवस तू। तब चौरा तोहे ताई दराए हन? तब केकरे ताई दराए? तोहे काहे दे दे चौरा? ना देबो। जब धनवा बैठत रहा, हाँ। तब कहन तनी एक दिन आओ मदद कर दियो। हाँ। तब तो तू चला गयो हुआ दूसरे गाँव में। के? हाँ, हमरे यहाँ नहीं आयो। उ दिन तू भूल गयो। कौन दिन? जहिया धान में दवाई तोहरे छिड़की जात ही, टंकी जब उठवान रहा पानी भर का, तब उ हमहिन मिलन रहा तोहे मेढ़े पर। अरे तो उठवा दियो, वैसे का जब बैठाओ रहा तब नहीं दिखाई पड़ो। तो चाउर तोहरे लिए जानता हो? हाँ। 600 रुपया किलो है। 600 वासै तू कुछ न पैबो। हाँ। यस है कि गाँव में अगर तुहैं रहै का है, हाँ। तो सबसे प्रेम व्यवहार सबके काम लागत है। हाँ। अब जैसे आज हम तोरे लगे आन है, चाउर है, हाँ। हाँ? हाँ। और काल का तू ई बीत जाए त्योहार। और त्योहारवा बीत जाए ना, हाँ। ओकरे बाद में हम तोहे फ्री में दे के 10 किलो ले जाओ, खाओ खूब बन के। तब बदिया में लेके लेकिन त्योहारवा में ना, हाँ। ये महा हमें कमाए के वही चौरा से नीक रुपया। तब? तो ये बात 400-500 रुपया किलो देत है। तब सबसे कमा। अब जे खास मनई है, हाँ। एका कमन दे दे। तू हमका बताओ, दियाबो ना दियाबो यार? चौरा ना देबा यार, तू हमें मेन मौका मिलबे ना कियो। तोहे कैसे चाउर वो दिन तू भुलाए जाओ टंकी। भुलाए जाओ वो सब। जब उठवा ना टंकी। वो सब भूल जाओ। ये शायद वो 15 दिन बाद शुद्ध करबा। बना था लंबरदार। 15 दिन बाद वका शुद्ध करब, जब त्योहार पार हो जाए। बना था बड़का लंबरदार। टंकी उठवाओ रहा, हाँ। ओकर संती तोहे 10 किलो दे देब, ले जाओ खाओ, लेकिन अबहीं नहीं, जाओ। यस है। हाँ। जैसे अबकी ना देबो चौरा, हाँ। ई होए का होए ना, हाँ। चौरा कहूँ से आए, हाँ। होए। होए। लेकिन तोहार लंबरदारी जतरा है, हाँ। ई सब जैसे धान तोहार बैठे पार साल, हाँ। जवन जवन दवाई स्प्रे होए कि सब झुराई जे खीस करबो मुड़े फार धइ के, तब तू हमसे मंगबो। काव? चौरा। जब ज्यादा यहाँ करबो ना, हाँ। तो जूता बलाए के 100 नंबर ना, हाँ। पकड़वा दे तो 6 महीना पहले है। एका पक्का जाने रहे। तो चाउर ना देबो? चाउर तोहरे ताई भैया नाई है। लाओ कि तो 500 रुपया किलो लेखो तो ले लियो। जाओ अपन 500 रुपया काम किलो। करो। लंबरदारी। भैया, तोका हम देबै। 60, 50 बतावत है। और गाँव में जेकर जरूरत होए ना, तो बुला लो, सबका दे, लेकिन इनका चाउर ना देंगे। अच्छा। हाँ, ये बहुत धोखेबाज आदमी है। ठीक। हाँ। अरे बतिये के नहीं बैलू है, तू चाउर का देबो लंबरदार? तू जाओ, रह दे, चलो। ये चाउर दे है। हाँ, तू चलो, हैं? चलो। बाती तोरे बैलू है, नहीं मोछिया छोड़ाई दियो। हुआ चाहे ना हुआ, गौवा सब हमें मानत है पूरा, पूछ लो। मानत है। पूछ लो। हाँ। हाँ, गौवा में हमार मानत है, जे मानत होए ते मानत होए। गौवा में इज्जत है, तोहरे घर इज्जत नहीं, मोछिया इज्जत वो ऊपर रख है, तोहरे घर नहीं है। जौन कही थे, तौन करी थे, तब गौवा में आवत है। 2 किलो चाउर नाई दे, बड़का लंबरदारी छाटत है। जब हुआ जरूरत है इनसे चिरौरी की है, हाँ। तब ये नहीं आए। आज चाउर मांगे के बाद तो पहुँच गए आई के। चलो। हाँ। हाँ, क्या देखो इनके?